अरे दादा रे दादा, ई बहुत मारिन भइया, बहुत मारिन। हमरे मलवा के बपवा और भयवा मिलके हमें बहुत मारिन, मारिन, पूरा मुड़वा उड़वा हमार बिल्कुल फोड़ डारिन रे दादा। लाओ कुल अपने दोस्तन के लगा फोन कइ देई कि एक दुइ मिला कहिया उन्हू लोग बलाए लावें। और दादा हमें बहुत मारिन हमरे मलवा के भयवा और बपवा मिलके रे दादा। हेलो, अरे पेलई भइया, अरे दादा, काहे रोइत है? अरे बाबू, ई पूछो कि काहे रोइत है? रे दादा, अभी ना पूछो, बहुत बुरा हाल होइगा भइया। अरे दादा, अरे तुहका बताइत है भइया, गएन अपने मलवा से मिले बाबू। अरे दादा, बस वही गन्नवा के बिचवा भइया, ओके भयवा खरखराते, ओके बपवा लइके लाठी पहुँच गा बाबू। अरे दादा, आ वही गन्नवा के बिचवा हमें गिराए गिराए बहुत मारिस भइया, गौधरीवा मइहाँ संझवा हुअत रहा रे दादा। तो पेलई भइया, एक काम करो कि तू अपना होइ जाओ, एक दुइ जन का और ले आओ। अरे दादा, और लाई के सबका, और चलो भइया, जतने उ हमें मारिस हमरे मलवा के भयवा, उतने भइया आज हमरे लोग मिलके ओका मारा जाई रे दादा। नफा ना जफा, दिल बेकारे में खफा। आए? अरे नाई भइया, कुछु वस नाई देखिस रहा उ। हमहू हमार मलवा, उहे हमार मलवा पहुँची रहा, और बैठबे भर किहिस रहा भइया, कुछु बतुआब वतुआब नाई किहन नहा। तहुलिक पिछवे हमें लागत है कि ओके बपवा, ओके भयवा ताड़त रहे, और हमरे मलवा के पिछवे आए के ओके बपवा भयवा पहुँच गए भइया। और यही मेर हमें गिराए गिराए मारिन, ओका तो डांटिन, उ भाग गए। जानत हो का कहिस भइया, जब हमरे मलवा के बप्पा और भइया हमें पकड़ लिहिन दोनों हथवा, और हमरे मलवा से कहिन कि बोल रे बोल, ई कवन हुआ है, तैं एका चीन्हत ही? तब जानत हो का कहिस? कहिस, बप्पा हम नाय चीन्हित है, भइया हम एका नाय चीन्हित है, क्या जानी कवन हुआ ई दहिजरी के पूत। अरे बाप रे दादा, तुहका बताई दे भइया, ओके बपवा, ओके भइया हमरे ऊपरा कबड्डी खेल गया पूरे देहिया दादा। अरे दादा, आशिकी के सारा मजा निकरि आओ भइया। नाहीं तो एक काम करो पेलई भइया, कि कुछ मनइन का यार दोस्त का तो लेके चलाओ, जब तक हम ओका मार ना देब अपने हाथे, अपने मलवा के भयवा का, तब तक हमरे जीव का कल नाई है। बड़ी बेइज्जती भा भइया। आए, का कहत हो भइया? नाही, नाही, लाठी डंडा नाही लावे के है, बस मोटरसाइकिल लेके तोहरे लोग चलाओ भइया। हाय रे दादा, और मौके पर भइया हमार मलो हमें पहचाने से इनकार कइ दिहिस, पूरा देहिया झनकत है रे दादा, यक्कौ अंगा नाई काम करत है सही से। यही ठंडिया मा कुल हमरे देहिया पर कबड्डी खेल गे भइया, बपो पुतो मिलके हमरे मलवा के। अरे दादा, आए भइया, मुड़ोड़ो झनका जाते हाँ। अरे भइया, जाइत है भइया, चाहे गोंडा चाहे बलरामपुर से हम दवाई लिहा आइत है, तोहलिक तोहरे लोग मोटरसाइकिल लेके चार छह जने चलो। अब आज हम अपने मलवा के भयवा का बिना कूट दिहा, बिना गिराए मारे, ओकरे ऊपर कबड्डी खेले बिना हम तरुपरी छोड़ब ना। हाँ भइया, बहुत मारित हमरे मलवा के सामने, बड़ी बेइज्जती भा भइया, गाँव वाले सुनिहें तो का होई? अब की तो गउँवा में ना रही, कहूँ पर परदेस भाग जाई, का करी भइया, बड़ा बेइज्जती होइगा। हाँ, चलाओ, जब तक हम ओका न मारब, हमरे जीव का कलकान नाई है पेलई बाबू, बस चलाओ। हाय रे दादा, अरे भइया, बहुत गोड़ा वोड़ा कुल बहुत पिरात है। हाँ, हम जाइत है, तोहलिक दर्द दवाई लीत है भइया, चलाओ रे दादा। अरे।